साल तोरे जुड़वई दूठे बेटवई होए। आई जा हमार बड़की जीजी, तोहऊ का बोलत हू? सदा सुहागिन रहा, धन दौलत से भरी रहा, ई त ठीक बा, लेकिन ई का कहत हो बड़की जीजी कि यह साल भगवान करे जुड़वा बेटवई होए? आई बतावा, हमार लड़का इतना बड़ा बड़ा होई गए हैं, अब ये उम्र में हम लड़का बच्चा पैदा करब? तोहऊ जैसा आशीर्वाद देत हो न बड़की जीजी। हे हमार बड़की जीजी, इहे आशीर्वाद हमके दा कि धन दौलत से भरी रही, कबो कौनो चीज के कमी न रहे। घर से निकल जा बहरे सर सामान लेवे, तो महंगाई देख के मूड़ घूम जात बड़की जीजी। आई देखा ना बड़की जीजी, हम सोचे कि चली भाजी तरकारी ले आई, तवन इतना महंगा, इतना महंगा दलिद्रनिया लगाए हैं कि 1 रुपया नाई कम करत हैं। आई हमार बड़की जीजी, इतना महंगा बा है कुल चीजिया, काव लेई, काव ना लेई, कुछ समझे में नाई आवत है। आई हाँ, ई देखा लौकिया, 100-100 रुपया किलो, तो हाँ भिंडिया 100-100 रुपया किलो, ए बैगनवा के जे केहू पूछत नाई, उहो 50 रुपया किलो। कुलिन साग सब्जी में आग लगावा है बड़की जीजी। यह साल केहू खेतवा में बैगनवा नाई बा है कि जाई तोरे लुकवाई ले। हर साल नाई खरीदे के पड़त रहा, यह साल खरीदे के पड़त है तो आँख निकल जात बड़की जीजी। हाँ हो दखिनहा, बतिया तू सहिए कहत हो। हमहू कभू साग सब्जी खरीदे नाई आए बजारे हाटे। अपने सबे खेते में रहत रहा, तो इनके खेते में से उनके खेते में चुराए, लुकवाए, पचवाए के खवात पियात रहा। ए सब केहू लगायो नाई बा है दखिनहा। लिल्ली गैया कुल आवत हिन, खाई ले जात हिन, और कुल सड़ाए बरधए छुटाए छेटुआ, उन्नो कुल खाई ले जात हिन। यही के डर के मारी ए सब केहू साग सब्जी लगाए से नाई। ये देख ले नतीजा हो गई महंगाई के। ए जानू दखिनहा, हमेशा हमरे झिनकुआ बप्पा आवत रहन साग सब्जी खरीदे, त उतलहली के मारी ही अगवा से ले ले, अंदरवा जाबे न करे, त ननो हुसियार के मारी सड़ा गला कुल भर देत रहिन। त हम कहे कि रहे दिया दे, हम जाबे ले आओ। हमहू सोचे न दखिनहा, जाबे त दू चार पैसा जोन बचे, अपन छोला फुल्की समोसा पकौड़ी उकौड़ी खाई लेबे, चाउमीन वाउमीन, बढ़िया से पेट भर जाए और सब्जियो ले लेबे। तवन ये आए देखत ही इतना महंगा सब्जी, इतना महंगा सब्जी, आग लगावा महंगाई में, एको रुपया नाई बचा हमार। इतना महंगा इन्हन देत है ना, एको रुपया कमो नाई करत है। कहे सुने पे जना असरे न पड़त है। काथे ले खोई ला, नहीं जा। हाँ, हमार बड़की जीजी, सगवा सब्जिया में त आग लगा बा है, आग। इतना महंगाई बा कि पूछा मत। ये सगवा सब्जिये नाई बड़की जीजी, कुल चीजिये महंगा बा है। कब्बो कब्बो त हमरे टेंशन होइ जात है बड़की जीजी, रतिया भर निदिया नाई आवत। सोचित है ददले अब हाँ छोटवार बाहेन, खर्चवा कम बा, तवन इतना महंगाई बा है। जब बड़ा हो जाही त का होए? और हमरे रिंकिया के पापा त इतना कमाबो नाई करतेन जीजी, बहुत टेंशन होइ जात है कभो कभो। अरे दखिनहा, ना जानू, अगवा वही एक मिला गोभी धरे बा, फूल गोभी, ना सुन्नर सुन्नर गोल गोल गोभी रखे, पूछा जिन। जब हम पूछे, "भैया, कैसे फूल गोभी बा?" त कहा त, "60 रुपया फूल।" त हमके, "भैया, 20 रुपया में दे दे।" त कहा त, "लेवे खो ले, नहीं हटके जा।" त हमके, "भैया, रहे दे, अच्छा, यही मत।" त जानू दखिनहा, हम का काम किया, हम कहे, "भैया, तनी हमके 1 किलो आलूया दे देता।" तब आलू देवे लगा दूसरे ओरी मूड़ी कइ के तौले लगा। त हम का काम किया, धीरे से दू तीन फूल गोभिया अपनी झोलवा में डाल लिया। त दहिजरू के पूतू नहीं त कहा थन, "लेवे खोला नहीं जा, एको रुपया न कम करब।" त ले होशियारई जस मारत रहन, एको रुपया नहीं कम करत रहन, वैसे हमहू उनका मूड़ी मसके। अरे बड़की जीजी, ऐसे त हमहू किया है, दू चार सब्जी हमहू चुराई लिहा। एक मिली के यहाँ खड़ी रहे, 1 किलो ले भिंडी चुराई लिहा, एक मिली के यहाँ खड़ी रहे, दू ठे लौकी ले लिहा, और एक मिला के यहाँ खड़ी रहे, त जल्दी जल्दी बड़की जीजी आधा किलो होए लगभग टमाटर भर लिहा और 10-15 ठे नीबुआ। हम सोचे कि अब गर्मी के मौसम आइ गवा बा है, पेट ओट पिराए लगे, जैसे पेट ओट केहू झरे ओरे लगे, त शरबत उरबत बनाई के पी लिहा जावा करे। त हम सोचे रहे कि चलते घरवा से साग सब्जी ले लेवे, पैसा वैसा बचे त अपन छोला फुल्की समोसा पकौड़ी खाए लेवे। तवन बड़की जीजी यहाँ आए, सब्जी के भाव सुन के त चक्कर आवे लगा, इतना महंगा बा है। त जब चुराई लिहा त बड़की जीजी वही कुल पैसवा बचा बा है। त चला बहरवा चला जाए सड़किया पे, छोला फुल्की समोसा पकौड़ी खाई लिहा जाए, तब चला जाए घरे। त बड़की जीजी तोहरो पैसवा बचा होए, त चला, चला जाए जल्दी सड़किया पे, छोला फुल्की चाउमीन वाउमीन जौन खाए पिए बा, खाए पी के टुन्न होई के तब चला जाए। ई कहा थे ना दखिनहा, तू तो दू चार भाजी चुराऊ है, तो तोहार ढेर पैसवा बचा होए। हम एक्के दू ठे चुराए, त हमार पैसवा उतना नाई बचा बा है। त अपने पैसवा के हमहू छोला समोसा पकौड़ी उकौड़ी खिवाई दे, घरवा चलू त तोहार पैसवा दे देबै। त का कहत हो दखिनहा? हे बड़की जीजी, हम मान नाई सकित कि तू एक सब्जी चुराए होबू। हम तोहे बड़े अच्छी तरह से जानित है बड़की जीजी। तू कै सब्जी चुराए हो? बतावा बड़की जीजी, बतावा। हाँ, नाई बतावा, बतावा, कै सब्जी चुराए हो? देखा बड़की जीजी, डेरा मत कि तोहे खियावे के पड़े हमके। हम खियाए देब तोहके, लेकिन तू बतावा कै सब्जी चुराए हो बड़की जीजी, बतावा, बतावा। अरे दखिनहा, तू कैसे जान गयो हो? अच्छा चला जान गयो तो झूठ ना बोलब तोसे, हमहू दो चार सब्जी चुराए हैं। एक मिला के यहाँ खड़ी रही, पैकेट के पैकेट रखा रहा, ऊ का कहत हैं ओके, मशरूम। हाँ मशरूम, तो दुइ पैकेट वो धीरे से अपनी झोलवा में डाल लिहा। और एक मिली के यहाँ खड़ी रहे, अदरक गांजे रहा, तो लगभग एक आध पौवल होए, तो एक आध पौवल होए तो वो धीरे से वो भर लिहा, हमके चाहे ओए में डाले के काम दे। और एक मिला के यहाँ खड़ी रहे, सहजन रखे रहा, दो चार लड़ी वो अपने झोलवा में डाल लिहा, तो वही कुल के पैसवा बचा बा दखिनहा। तो चला चला चाट पकौड़ी समोसा छोला खावा जाए। अरे बड़की जिज्जी, तू कौने फेर में बाहू, हम तोहे बड़े अच्छी तरह से जानी थे, तू कतनी बज्र चोट्टिन बाहू। जब गाँव में कौनो साग सब्जी नाई बचे पावत, ई तो बाजारे में आई हो बड़की जिज्जी। हम तोहे बड़े अच्छे तरह से जानी थे। तो चला जिज्जी चला, खाए पी लिया जाए, जल्दी चला जाए, बड़ा तेज घाम लागत है। सही कहत है दखिनहिया, बड़ा तेज घाम बा रे, हम चराहिन घाम करे हैं भगवान। अब अप्रैल, मई, जून, जुलाई कुल बकिए बा, कैसे का होए? एक तो बीमारी इतना तेज फैला बा, लड़कन के उल्टी, दस्त, बुखार, लड़कन के ज्यादा दिक्कत होइ जात है गर्मी में। ए बड़की जिज्जी, इतना महंगाई बढ़ी गई बा है, तो भैया बहिनी के कुछ गीत गौना सुनाई दे, थोड़ा मनोरंजन कइ दे बड़की जिज्जी। तो ठीक बा दखिनहा, जब तू कहत हो भैया बहिनी के कुछ मनोरंजन कइ दिया जाए, तो एक ठो गाना गाई देते महंगाई पे। अरे नून रोटी कैसे जुटाई, ऐ कर्जे में उड़े जाता कमाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। अरे नून रोटी कैसे जुटाई, ऐ कर्जे में उड़ जाता कमाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। महंगाई सौतन भइल बिया डाइन। भइल बिया डाइन हो, भइल बिया डाइन, अपने बचवन के कैसे जियाई, ए घरवा कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। अपने बचवन के कैसे जियाई, ए घरवा कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। छुआ जिन पियाज आँख आवे लगे पानी, छुआ जिन पियाज आँख आवे लगे पानी। लाल टमाटर देखी याद आवत नानी, लाल टमाटर देखी याद आवत नानी। अरे कदुआ नेनुआ बैगन पे चढ़ल बा जवानी, अरे कदुआ नेनुआ बैगन पे चढ़ल बा जवानी। अरे फूल गोभी राजा भइल भिंडी बात रानी, अरे फूल गोभी राजा भइल भिंडी बात रानी। साला हीरो भइल डलडा रिफाइन, त घरवा कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। घरवा कैसे चलाई हो, कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। नून रोटी कैसे जुटाई, घरवा कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। अरे नून रोटी कैसे जुटाई, घरवा कैसे चलाई, महंगाई सौतन भइल बिया डाइन। तो भैया बहनी बाबू लोग, आप सबके अगर हमार वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। तो भैया बहनी बाबू लोग, यही तरह अपन प्यार और आशीर्वाद इस चैनल पे बनाए रहिए। तब तक के लिए टाटा बाय बाय।